मैं तो खेलने गई थी बड़ी दूर हो, झुलनिया मोरी ताले में गिरी। हो मैं तो खेलने गई थी बड़ी दूर, झुलनिया मोरी ताले मा गिरी। सासु रुजहुअत तो हेरी ढूंढी लाउत, सासु से कहा त डेरी लाग, झुलनिया मोरी ताले मा गिरी। हो मैं तो खेलने गई थी बड़ी दूर हो, झुलनिया मोरी ताले मा गिरी। दुलहिन, ए दुलहिन, अरे ए दुलहिन। का बताई बहिनी, हमार ऐसे एकदम चटकुअरे चटकुअर खाए का मना कहत है। इहे मना कहत है, एकदम तीते तीत चटपटा चटपटा खाए का मिले, त पेटवा भर के खाई। अब नेवता वेवता त हम खाई जाइत ही नाई बहिनी, नाई नेवता में त चटर पटर बनबई करत है, खाई लीत। लेकिन बहिनी, आजकल उहे बफुअर सिस्टम चला बा, बफुअर सिस्टम में बहिनी उहे खड़े खड़े परसा, खड़े खड़े खा, उहे जूता चप्पल पहिर के खाना परसिहैं, जूता चप्पल पहिर के खइहैं। हमार मन नाई भरत बहिनी, हम बफुअर वफुअर सिस्टम में जाबे नाई करीत खाए। पहिले रहत रहा बहिनी, बढ़िया साफ सुथरा लीपा पोता रहे, बहारा जाए, पानी छिड़का जाए, दरी बिछाई जाए, चटाई बिछाई जाए, बढ़िया पाती लगाए के खाना परोसे, और बिना चप्पल जूता पहिरे परसे खवावे। बहुत मस्त बढ़िया सिस्टम रहा बहिनी, वही में हम खाती रहन। वही में जूठ कूठ थरिया लइके बहिनी खावा करिहे, परसावा करिहे, वही में छुआ के छित्तिर मचाए रहिहे। ऊ बहिनी हमें नीक ऊक लागत नाय। वैसे भले बहिनी घरहिन हमार पतोहिए बनाई दिया करे चटर पटर, त हम घरहिन खाई लियावा करी। लेकिन बहिनी ई हमार पतोहिया जवन बा, एकरे त खाली उहे दाल भात सब्जी रोटी के अलावा कुछ जैसे बनवई ना आवत। कहियो नाय कहती कि लावा नीक नीक बनाई दिया, बुढ़िया खाई लिए। अब बहिनी आज हमार दाल भरी पूड़ी बहुत जोर खाए के मन कहत बा। इहे मन कहत बा दाल भरी पूड़ी रहे आ लपसी मिल जाए त बहिनी त एकदम हनक के खाइत। बिना कहे त बनइहैं ना बहिनी। लागत बा आज हमें कहाइन के परी जाए। आज चलत हई पतोहिया से कहि के बढ़िया दाल भरी पूड़ी बनवाउब, चाहे छान के बनाए, चाहे तउआ पे उल्ट पलट के बनाए। और लपसी घोरवाउब, चाहे हलुआ बनाई दे, चाहे लपसी। और बढ़िया सरपुअट के खाबे। देखत यह बहिनी, ऐसे ही ठंडे का सीजन चलती बा, नीक नीक साग सब्जी कुल हरियर हरियर तैयारी बाटे। कही थी गोभी के फरा वरा बनाई डावा, कहियो कहियो, और सरसई के, चना के, कुल के साग वाग बनाई डावा, पिसान डाई के, हींग ऊंग डाई के, बढ़िया घोट घाट के खाए के, बढ़िया देह बने, सेहत बने। नाही त बहिनी वका कुल न बनावे कहा। का बनइहे बहिनी? मैगी, मैगी खात ही बहिनी, मैगी। ओ बहिनी, केचुआ से हमका नीकव नाय लागत। भागा, हम कहियो नाय खाइत। आ ऊ बनावत ही बहिनी, ऊ पोट्टा, पोट्टा खात ही बहिनी इनके सब। उहो कुल हमें नाय नीक लागत। ई चाउमीन, पोट्टा, ई कुल हमें करात नाय बहिनी, तनकव नाय नीक लागत। पुराने जमाना वाला मस्त मस्त आइटम बा, ओका कुल ना बनावे कहा। इहे मैगी, पोट्टा, इहे कुल खात ही सब जनी। पतोहिया, अरे मरि गयू का, निकलती काहे नाय? का बा अम्मा, चिल्लाती है कब्बे से? एक तो अकेले मनई दुनिया भर का टहली रहत है, वहीं बूढ़ा कोई कोई किहे रहत ही। का बा कौआती है कब्बे से? अइहा वइहा तो पी लिहू बूढ़ा, अब का चिल्लाती है? अरे हे पतोहिया, आज हमार बेरहनी खाए का मन कहत रहा, चनवा क दलिया भिजई देती, आ बढ़िया कढ़ार के मस्त बेरहनी के पूड़ी छनती, आ हलुआ बनाई देती। ना हलुआ बनाए पाओ तो लपसिए घोरी दे, हम खाए लेब लपसिए लबलबाई के एकदम। इहे जान ले, बेरहनी खाए बिना हमार जीव निकरा जात बा। जिभिया एकदम चटर पटर करती बा, कब बेरहनिया पाई जाई। जा दुलहनिया, चनवा के दलिया भिजई दे, आज बनाई डाव बेरहनिया। देखत यहे बूढ़ा अकेला जीव बा हमार, 72 ठू टहली बाटे। टहली करे से छुट्टी नाई पाई। कौनो खान दालिन भात बनाई दे दिया था, उहे बहुत बा। ऊपर से चली हम बेरहनी टेरहनी बनाई दी। हमें मौका ओका नाई, नाई हमें बेरहनी फेरहनी बनावे का। देश भर का टिटिम्मा करी तब चली बेरहनी बनाई। अरे दुलहिन बनाई दिया तू, हमार जिभिया बहुत जोर चटपटाती बिया, वह बेरहनिया खाए बिना। जेरा हमार वही बेरहनिया मटका बाटे। जैसे त 9 महीने का लड़िका बा बूढ़ा के पेटे में, रोज चटर पटर खाए का मन कहत है। नींद भर का दिन हुआ था बूढ़ा, मंजना धौना कपड़ा लत्ता, गेदे के रहल से नाई छुट्टी पाई, का जनी कब बेरहनी टेरहनी बनाई दिया भाई। अब्बा अपना सब जनी का कुछ खाए का मन कहे, त वही भीतरिन में कलहार भूज के खाए लेबू। आ बुढ़िया कुछ कहि दे बनावे का, त तोहरे सबका नानी मरी जात हिन। जाके बेरहनी बनावा यार, आज हम बेरहनी खाब, खाना खाब ना। अगर बेरहनी ना बनी, तब आज हम खाना खाए ना सकित। हे बूढ़ा, खा और चाहे ना खा, हमरे लुआठे पे जा। जब हमरे तब छुट्टी रहे, जब हमरे लगे तब बनाउब। ना, छुट्टी नाई ना। तो बहिनी सहा लग चलती बाटे, चार छह जनी बिलाउज दई के चली गए हैं, सबका आजे बिहान, आजे बिहान में बिलाउजवा चाही। दुनिया भर के टहल हमरे जीव का बाटे, वही बूढ़ा बेरहनियो के भीरी लाग गए। सोचत हई सहा लग चलती बा, दुई चार पैसा हमहू कमाई ली, लेकिन इनके बूढ़ा के मारा ना रोजी बा कि हमहू कुछ कई धई ली। अबे मांग लिया बूढ़ा से 1000-500 तो निकरत नाय। बिटिया के ताई भले निकर जाए, पर तोहू के ताई नाय निकरत। अब खाए ताई रुआ जन के हाथ भर के जीभ लुलु लुलु करती रहत है। काव कहियो, काव कहियो, अब से कहा, लुलु लुलु जीभ करती बे, हैं? और का बूढ़ा, लड़कुआ मेहररुअन खान तोहर हरदम त लला लला जीभ करत है। रोज इनका नवा नवा आइटम चाही, रोज पूड़ी पकौड़ी गझौड़ी इनका बनाए बनाए दिया तबे खुश रही है। त केथुक ताई आए है, हैं? केथुक ताई आए है? केथुक ताई तुहे लइके आए है? कही थी नीक नीक बनावा, तुहू खा, हमहू खाई, लेकिन नाही, तहार त नानी मर जाथिन, तुहे बनावे ना आवत। तहार माई दादा खाली उहे दाल भात चुरावे के सिखाए हैं, और कुछ ना बनावे के सिखाए नी। चली आई उहे दाल भात सीखी के। सोचे रहन बहिनी, पतोहिया आए, त बढ़िया नीक नीक आइटम बनाए, आ बढ़िया बुढ़ौती में बैठे बैठे खाब, सेहत बनाउब, 100 साल ले जियब, लेकिन लागत बा इनकी जाति त हम 70-80 में निपटि जाबे। अरे बुढ़ंचा, तू तो आजा निपटि जा, तू तो हम 1 किलो लड्डू बाँटी थी। का कहियो? का कही हो तू? कुछ ना अम्मा, कहत हई संडे के दिने बनाई दिया भाई। संडे के लड़िकन का छुट्टी रहे और टहलियो न ढेर रहे, वही दिन बनाई दिया भाई। तो कलुआ तो कहत रहा आज संडा हुए, यही मारे पढ़ाई न जाबे। हाँ, आज संडे तो हुआ अम्मा, लेकिन आज बहुत टहली बाटे। आज चदरा उदरा भी है, कथरी भी है, गोहूँ धोवे के बाटे, और पछुआरे के बा, सरसों पछुआरे के बा, बहुत काम बाटे आज। आज छुट्टी बाई नाई, अगले संडे के बनाई दिया तो खाई लिहो। इतनी देर से तुमसे चिरौरी करत हई ना, उतनी देर अगर हम अपने नैहरे गए होइत, अपने भौजाई से गए होइत, तो हमारे भौजाई तुरंत अपने पतोहन से बनवाई के खवाउतीन हमका। चली जाई थी, तो रोज बरहो व्यंजन खाए के मिलत है। अरे अम्मा, उनके दुई तीन जनी हईन, मिलके कई लिया थिन, हाली हाली बनाई के खवाई दिया थिन। अब हमार अकेल जीव बा, घरे न करी त घरे न हुए, बहिरे न करी त बहिरे न हुए, तब कहाँ उतना मौका मिले तुहे रोज रोज नवा नवा आइटम बनाई के खवाई? अरे तै जलन के मारा नाय बनौती, सोचा थी कि बुढ़िया के नीक नीक बनाई के खवाउब, त बुढ़िया टनटन होई जाए और ज्यादा दिन ले जे, यही के मारा त नाय बनाई के खवौती। तै आपन दाल भात बनाई के खा यही, हम जात हई अपने नैहरे। अब्बे देखे, नैहरे जाते हमार भौजी हमारी ताई तुरंत बेरहनी बनवाई है, बेरहनी बनवाई है, पनीर बनवाई है, पूड़ी छनवाई है, एक से एक आइटम खाए के दई है हमका बनाए बनाए। ला हमार झोरा, दे हमार झोरा, हम जाई अपने नैहरे। अब त यहीं रहे बनाए खाए, हम जात हई अपने नैहरे। अरे अम्मा, रहाई दिया, का इतनी बाटी ताई नैहरे भाग के जाती है? अब कहा था अगले संडे बनाई दिया भाई। यही मना संडे मंडे, हम ना रुकब, एकदम बिल्कुल ना रुकब। हम जात हई अपने नैहरे, वहीं हमार भौजी नीक नीक बनइहे, वहीं खाब। रहे देता है हमें झोरा दिए का, जात हई हम ले लिया आपन झोरा। ओ ही रे मोरी मैया, फुरई चली गई बूढ़ा। अरे अम्मा, लौट आवा, बनाए दिया, बिहाने बनाए दिया बेरहनिया। हम ना लौटब, तै अकेले रह फैला हरे। जात हई हमार भौजी अपने पतोहू नीक नीक बनइहे, और वहीं नीक नीक खाब। अरे अम्मा, लौट आवा, लौट आवा अम्मा, चली जाती है, अकेले हम कैसे रहब? कम से कम रहत हूँ तो मुहारे दुआरे बैठी रहत हूँ, वह बहुत सहारा रहत है अम्मा। हाँ, अब मजा आई, भले न केहू रहे दुआरे मुहारे, अब हम लौटबो न करब, अब 2-4 महीना वहीं रहब, तब आउब, भले मजा लाई ले। अरे अम्मा, चली आवा अम्मा, अब्बा संझवा के बनाई दिया बेरहनिया। अब हम ना लौटब, त यही रह फैला हरे, त हमका बेरहनी ना बनाई दे है ना, जात है यही लागे अपने नैहरे बेरहनी बनवाए के खाबे। जा बूढ़ा जा, जब ना मनबू त जा। बतावा ले, बेरहनी के ताई रिसियाई के भाग गई। इतना बुढ़ाई गई त नैहरे हरदम कूद कूद भागी रहत ही, जवानी रहत रही हुई है, तब केतना भागत रही हुई है। चला बहिनी, नैहरे त पहुँच गयन। अरे जाए, अब तक कुल रहिया बदलि गए। हियाँ कुल एकदम जंगल झाड़ी रही, तवन कुल घर वर बनाई लिहिन। हियाँ कुल एकदम झाली झंखाड़ रहत रहा, यही में हमरे सब छगड़ी चरावती रहन। अब बताओ, कुल काट कूट के एकदम खतम कई दिहिन, जंगल वंगल साफ। हे, ऊ कवनिया, झगरुआ के माई हुए का? हाँ, ई तो हियाँ आई के बसी गए। अरे का रे झगरुआ का माई, गौवा छोड़ के पन्निया मा आई के बसी गए? अरे बुआ आई गई, का करी बुआ, चार चार लड़िका यहाँ अपन केहू हियाँ बनाए लीन, केहू गाँव बनाए लीन, केहू सड़की बनाए लीन, केहू खेते बनाए लीन। जानती नहीं आजकल केहू से पटारी नाई बैठत। हाँ बहिनी, उ तो सही है कहियो। अच्छा बा हमरे एक ठू बा, हे नहीं तो ना झगड़ा करे ना बांटे का। यही के मारा हम बहिनी ढेर के पैदा ही नाई किहन। हाँ, वही दोनों तीनों लड़ते, वो हमारा दिमाग खराब करते। वाह, हमरे भैया के घर देखात बा, वाह, भैंसी बांधी बाय। चली अब हमार भौजी औजी देखते भर में खुश होइ जइहैं। पेटवा मा गुड़ुड़ गुड़ुड़ होला, बलमा हाजमोला खियाई दा। पेटवा मा गुड़ुड़ गुड़ुड़ होला, बलमा हाजमोला खियाई दा। कहाँ गई हमार भौजी, नाई देखाती बिया। टुनटुनवा के माई, ए टुनटुनवा के माई, हमका देखतइ भर मा कहाँ लुकाए उकाए त नाई गए। हाँ? हमरे भौजी के पतोहियो नाई देखाती बिया। दुलहिनिया, ए दुलहिनिया। एह देखा, फिर एक जनी आई गई। आज ए दुलहिन, कहाँ गई तोहार बूढ़ा ऊढ़ा? बूढ़ा ऊढ़ा नाई है, जा हियाँ से। रोज पहुँची रही है कटोरा लइ लइ माँगे। जबले धान काटे पीटे के रहा, तबले केहू जनी नाई देखाई परी। धान ओसाए पीट के घर मा धइ उठा, तब 72 जनी कटोरा लइ लइ पहुँची रही है। जा, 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 दूसर दुआरी देखा, जा। रोज पहुँची रही है एक ना एक जनी। केतना दिए सब जनी का? एतना मियन टियन से आए हई बहिनी, तब भी हमका भिखारी समझ लिहिस। जातिउ नाई, का ताकती है टुकुर टुकुर? जा, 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 दूसर दुआरी देखा, जा, जा, भागा। अरे दुलहिन, चिन्हती नाई हयू, हम तोहारी बुआ हुई। बराव वाली बुआ हुई दुलहिन तोहारी। तोहरे बियाहवा मा आई नाई रहन, चिन्हती नाई हयू? एक्कै दाईं देखे रहू, का चिन्हबू? अरे बुआ, गलती होइ गई, चिन्ह नाई पायन हम तुहका। आज काल के पतोह यही मेर के रहथिन, नाता बाता नाई चिन्हतिन। कहाँ गए हमार भौजैया, कहाँ गइन? अब्बे उनका बताई थी, बतावा, इनका बिटिया पतोह नाता बाता ना चिन्है। अरे बुआ, देखे नाई रहन एक्कौ दाईं तुहका, वही के मारा चिन्ह नाई पायन। अरे, एतना मियन टियन से आए हई, तब नाई तू जानी पायू कि केहू रिश्तेदार होए। गए रहन बारात विदा करे, अब ऐसन चली आयन है। अरे, कहत यहाँ भीख मांगी नहीं हुए। जा अपने बुढ़िया के बुला के लइके आ। अरे मोरी मैया हो, जवन तड़ाका बुआ आए हैं दादा, ऊपर से चीन्हियो नाई पाइन, एकदम भड़की गइन। जाई बूढ़ा के बुला के लइके आई, वनही संभारे अपने नंदी का। बतावा भला, यही घरे में हमरे सब राज करती रहन, हमरे सबका हुकुम चलत रहा। आज हमें चिन्हतिन नाई है एक्कौ जनी। नहीं, नहीं, पतोह आई गई नया नया सिस्टम, नाता बाता ना चिन्ही है। आई भौजैया हमार जवनी बा, यकै आदत छूटी नाई अबहीं। जैसे गाँव भरे में पहिले झुझुआती रही झुझु झुझु, वैसे अबहू हरदम झुझु झुझु करती रहत है। कब भा जब अउबा करी थी छठाए समा से, तई हमका घरे मिलती नाई। जब से सिपाही से, जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिए पे गोली मारे, नथुनिए पे गोली मारे, सैया हमार हो, नथुनिए पे गोली मारे। जब से सिपाही से, जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिए पे गोली मारे, सैया हमार हो, नथुनिए पे गोली मारे। अम्मा, हे अम्मा, अरे अम्मा, जल्दी चला, जल्दी चला अम्मा घरे। अरे, ई हमरे पतोहिया का भा, मार हाफत डाफत दौरी चली आवत बिया। का भा रे दुलहिनिया, का भा? अरे अम्मा, जल्दी चला घरा, बुआ आए हईन। अरे हमारी मैया रे, कहाँ से वही आए के फाटी परी दादा? अरे अम्मा, पता ना कहाँ से आए के फाटी परी, एकदम सजे बजे यहाँ। हम जानी कौनो भिखमंगिन आटे, उहे भिखमंगिन कह दिहन, तब से भड़की गई। कहाँ हईन? कहाँ बैठाए है? ई दुआरवा खड़ी हईन अम्मा, हमसे कहिन जा अपने बुढ़िया के बुला के लइके आओ। अरे मोरी बहिनी, अबहीं 15 दिन नाई बीता रहा, कुल करम कई के गई हमार, फिर ई आई के फाटी परी। अरे अम्मा चला, बहुत जोर गुस्सानी है, जल्दी चला, वहीं खड़ी है दुआरवा। अरे मोरी माई रे, अच्छा तई चल, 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 हम आवत है, चल। अब हम काव बताई और काव करी, कुछ हमरे समझ में ना आवत बा। का जानी केकै मुँह देख के आज उठन है, लागत बा आज हमार पूरा दिन खराब होइ जाए। एक जनी आए गए हैं, अब तो जबले रहिहैं तबले मरिहैं, जीव के नरक कई दइहैं। चली देखी कौनो न कौनो तो दिमाग लगावे के परे, नहीं अब की फिर परेशान होइ जाब। अरे दुलहिनिया, कहाँ गए हमार भौजी? अबहीं आई ना? या है अम्मा, है बुआ, आवा। अरे मैया हो, अरे राम हो, अरे बापा हो। अरे हमारी माई रे, का होइगा हमरे भौजी का? अरे का भा रे भौजी, का भा तही का? अरे दीदी, अरे दीदी आई गयू, कब आयू दीदी? अरे भौजी, थोड़ी देर पहिले हम आयन है, पहिले तई बताओ, का भा तही का, काहे कहरत है? अरे दीदी, का बताई, एतना बुखार चढ़त बा हमरे 10 दिन से, एकदम खटिया पर से उठी नाई हई हम। अरे तो दवाई ववाई नाई लिहू, सुई लगवाइ लिहे होतू दुइ चार ठू, ठिकाए न जातिउ। अरे दीदी, कुली करमवा कई डरावत हई, अक्कौ केहे आराम नाई हुअत बाय। अरे दीदी, भले किहू चली आयु, कलिहा हम तोहरे भैया से कहती रहन, जा दीदी के लियाई लावा। आज हम पठवैया रहन, अच्छा भा पुनई चली आयु। आहाहाहा। अरे दुलहिन, पानी वानी दिहू बुआ का अपने कि नाय? अबही नाय अम्मा। अरे हे दुलहिन, तोहार बुआ पुराने जमाना का मनई हुए, वो चाह काफी नाय पीतीन। एक काम करा, वहीं धरा हुए नून, एक चम्मच नून डाल के पनिया खौलाई के दइ दिया अपने बुआ का, पी लिहे। अरे हमारी माई हो, एतना दिन के बाद हम आए हई, त ई नाय कि बढ़िया मस्त स्पेशल दूधे वाली चाह बनवावे नाय कॉफी। कहत यहाँ पुराने जमाना का हुए। अब बहिनी एतना ना पुराना जमाना का होई, ई चाय है ना पीबे। अच्छा हे दुलहिन, जब ननवा पनिया खौलवाइन जाती है, त तिनची सईगरे खौलायु। हाँ, अपने बुढ़िया के पियाए दिहु एक भगवान, जने एकर बुखार दूर होइ जाए। अरे दीदी, हमार जीव त वैसे नाय नीक बा, वैसे कुछ नाय खाए पिए के मन कहत बा, हम ना पियब पानी वानी। अच्छा, हम तोहरे घरे हियाँ नून पानी पिए आए हई। ई नाय कहती कि बढ़िया मलाई मार के दूध डाल के स्पेशल चाय बनाए के ले आवे पतैहा, आ बढ़िया एक कटोरा भर के नमकीन। अच्छा ठीक बा दीदी, गुस्सा ना। जा हो दुलहिन, बढ़िया मलाई मार के एक कप चाय बनाए लावा, आ बुआ के ताई नमकीन ले आवा एक पैकेट 5 रुपया वाली। ठीक बा अम्मा, त जाई बनाई। काहे साइत वाइत बिचार लेबू तब जाबू का? नहीं बुआ, हे जात है। जैसे ससुइया बा वैसे पतोहिया बा। अच्छा भौजी, वलर जा, वलर जा, तोर तबियत नाहीं ठीक बा, वलर जा, वलर के आराम कइले। दवाइया ववाइया खाए है कि नाहीं? खाए है दीदी, खाए है दवाइया, लेकिन का करी, हमरे उलझन परी बा। केथू का उलझानी? का कही दीदी, 10 दिन से हम बीमारी हई। और जानती नहीं हई दुलहिनिया अबहीं घर से बहरे निकरबै नाहीं करत। इहै जान लिया दीदी, 10 दिन का गोबर बटोर के धरे हई, पाथै बिना वैसे परा बाय। हे दीदी, बहुत अच्छा भा जवन तू चली आयु। जा दीदी, गोबरा पाथी डरावा। अरे हमारी माई हो, का रे भौजी, हमरे ताई बटोर के धरे रहे गोबरा का? अरे नाही दीदी, अब देखती नाई हमार तबियत ठीक ही नाई ना। अब वही कौनो भरोसा नाई ना, कहिया ठीक ही होई, कहिया नाई। अब आए है दीदी मौके पर, तो कम से कम अपने भौजी के तनी तो मदद कई दिया। आगी लागे जाए बहिनी, उहै निहाद बा, जहाँ गई राधा रानी, तहाँ परे पाथर पानी। पतोहू से झगड़ा कइके बहिनी टुनुक के नैहरे आयन, सोचन चलत हई अपने भौजाई से कहिके बढ़िया नीक नीक बनवाउब खाबै, बेरहनी खाब, लपसी खाब, पूड़ी खाब, हलुआ बनवाए के चाटब। अहे ये देखा, ये तो गोबर पथावे कहती हैं। आ उहौ कम नाय, 10 दिन कई गोबर बटोरे हैं। आह, अरे दीदी, अब तू सब पुरान पथवैया हुआ, गोबरे सबरे के, कंडी संडी पाथे के, हई बीटी ब्याय। अब्बे ओतना गोबर पाथब केतना मिनट लागे, अब्बे झटपट पाथ पूथ के बहरी करबू। हमार तबियतिया ठीक हुआ दीदी, त हम तुहै ना कहित पाथै का, तब त हम पाथिन लीत, लेकिन जरा जाए तीन चार बार हमें नाय हुआ तब आए। ना पथबू दीदी तो ऐसे परा रहे। ना ठीक बा भौजी, त परेशान ना हो, दवाई वाई खाए है वलर के आराम कर, जात हई हम पाथी डराउब गोबरा। अरे मोरी मैया, जाना गई तो पिंड छूट। ऐसे बहिनी महीना में तीन चार फेरी ये करा थिन। पतोहू से अपने झगड़ा करिहे, तब के टुनुक के अइहे नैहरे। ये बहिनी हमरे सबके जीव का आफत करिहे। बुढ़ाई बियरा जवन दौड़ दौड़ नैहरे आवत हिये, अब की हम इनका नैहर छोड़ाइन दियब। हाँ, नहीं तो। जब रेलिया गरदा उड़ावै, तब याद बुढ़ऊ कइ आवै। अरे जब रेलिया गरदा उड़ावै, तब याद बुढ़ऊ कइ आवै। अरे मोरी माई हो, का जानी केतना गोबर बटोर देहे रही हमार भौजी। अरे दादा हो, पाथत पाथत हमार करिहाँव ऐंठि गए। देखत हई हो बहिनी, वाह, हुआँ से जेतनी कंडी देखात बा, सारी कंडी हमहिन पाथेन है। का जानी बहिनी जानत ही रही डैनिया कि हमार बुआ अवइया हईन, तब तो एतना गोबर बटोर के धरे रही। हाँ, आ दिया खाता पहुँचते भर में आर्डर लगाए दिहिन, जा बुआ गोबरा पाथी दिया। इहे मना कहत बा बहिनी, फलानवा के मेहरिया का 72 72 गारी दी। हाँ, बतावा बहिनी, पतोहू से झगड़ा कई के भाग के चली आए नैहरे, कहन जात हई हमार भौजी नीक नीक बनवइहे, बैठे बैठे खाब। अहिया भौजी हमसे गोबर पथावती हैं। अरे मोरी मैया हो, एक तो गोबर सोबर पाथे का आदत छूट गई बा, ई हमसे बनबो नाई करत जल्दी। अरे का होइगा दीदी, पाथी नाई भई अबहीं कंडिया? का रे भौजी, तुअर तबियत ना ठीक रही, तब तक का करे हियाँ आवे लागे? जा आराम कर, अब हम पाथी के आवत हई। अरे दीदी, का बताई, हमार तबियतिया ना ठीक बा, ना तुमसे गोबर ना पथुआई थी हम। अरे ठीक बा भौजी, कौनो बात ही नहीं ना। अच्छा तई जा, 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 तई जा, हम आवत हई अब्बे, जा। अच्छा ठीक बा दीदी, चलत हई, जल्दी पाथी पूथी के आवा। हाँ, हाँ, जा भौजी जा, जा, हम पाथ के आवत हई अब्बे। झूठा परेशान हुए चली आईने तनी दूर। जा भतरा काटा जा, तू आई ऐसा नाई जानत, औते भर में हमसे गोबर पथावे लागियो। आज हमार माई दादा जिंदा होते ना, तब तू काव कराई लेती। यही मना कहा था, कुल गोबर में पानी डाल दी, अब बही जाए, और कुछ नाई। बा हमारे रिसी लागे, ये गोबर फोबर यही छीट छाट दिया, अब भाग जावे ऐसे, हाँ। आई होए, अब जौन पाथे है, तौन पाथे है, अब बाकी जौन बचा बा बिहान पाथब। है नहीं तब। चली देखी, हमरे भौजी के पतोहिया कुछ बनाए बनाए हुए, नहीं कह दी बनाई दिए नीक नीक खाई। अरे माई हो, अरे दादा रे, करिहैया, अरे हैया एकदम टूटी जाती बाटे। आहाहाहा, अरे दैया रे, बुढ़ाई दाई, गोबर सोबर पाथे का आदत छूट गई रही, लेकिन नैहरे आए के इहो करे के पड़ता बा। हे बहिनी, यही जिभिया चाहे जवन करावे, हाँ, यही जिभिया के मारा हम पतोहू से झगड़ा कई के नैहरे भाग के आन। कहन चलत हई, भौजी हमार अपने पतोहिया से बनवाए नीक नीक, आ मजे से खाब। चल, कौनो बात ही नहीं ना, गोबर तो पाथिन दिहन, बलाई अपने भौजी का कह दी बेरहनिया बनवावे। भौजी, ए भौजी! का दीदी, आई गयू खेतवा से? हाँ भौजी, तोर गोबर वोबर कुल पाथी के आई गयन, थोड़ी बचाए है, वका बिहान पाथी दियब। कहाँ गई पतोहिया? कह दे बेरहनिया वरहनिया छाने, लावे बनावे गरमे गरम खाई। अरे मोर दीदी, का कही तुहसे, लेकिन अब तू ही तो आपन हऊ, कैसे कहइन जाई। का भा भौजी? अरे हे दीदी, डड़वा वाला खेतवा जानत है ना, डड़वा वाला। अरे तो का हुआ नाई जानित? जनम करम हमरे सबका यही भा बा, पूरा पन्निया हमरे सब भंछे है, सब कुछ जानी थी, काहे ना जानब? का भा? अरे दीदी, का बताऊ बाई करी, हमरे कहतउ लाजी लागत बा। अरे कहतिउ ना, का लजाती है? अरे दीदी, जानती नहीं तोहार भैया भट्ठा पे गवाया है। अब हमार हालत देखती नहीं है, कुछ करे धरे के हिम्मत ही नहीं ना। अब पता हबा बेचारी कहूँ बहिरे निकरबै नहीं करत। कहती रहन दीदी, गौहा बवाई दे है, बवाई के जोतवाई दे है एकदम। उहै कोनवा अरिया गुआड़ै करा है। हना लिया दीदी कुदरिया, आ यही लागे गरमाने हाथे, जाए के कोनवा गुआड़ियावा। हमारी बहिनी, ई बेरहनी के जाती हमें काव काव करे के परी जाए। झझक के मारा भाग आए नैहरे कि चलत हई नीक नीक खाब। हियाँ तो बहिनी हमरे जीव के गति होई जाती बा। पहुँचतई गोबर पथुआइन और गोबर पाथ के लौटत दिया ना भे बहिनी, कहती है जा कोन गोड़ियावा। अरे दीदी डरा ना, ढियर नाई ना, बस चारई कोन बाय। हना लिया दीदी कुदरिया, यही लागे गरमाने हाथे, जा उहौ मारी आवा, तब आए के आपन नाश्ता पानी करा। का बताई दीदी, तबियतिया हमार ठीक हुआ त तोहे कहबै ना करी थी। अब मौका पे आई गए है दीदी त कहा था, नाई कैसे कहई जाई थी। अपने बाप पूत चला गए कमाए, दुखे बीमारे हमरे जीव के नरक रहा था और कुछ नहीं। अच्छा रुआव ना भौजी, रुआव ना, ला हमें दे ले जात है गोड़ी आओ। अरे मोरी माई हो, अबहीं करिहाँव सोझी नाई भई बा गोबरे पथाई से। अब जाई कोन गोड़े? अरे दादा रे, अब बेरहनी खाए के बाद कोन गोड़ा इनका पारे? हाँ, जाई गोड़ी आई। गई बुआ के बुआ बरगदवा के लासा। अब की बहिनी ऐसन नचन नचाउब, इनका ऐसन नचन नचाउब कि जौन पतोहू से हरदम हरदम झगड़ा कइके आवत हिन भाग भाग, वो इनका बंद होइ जाए। गई बहिनी गोड़े, चली हम दुई कवर मार ली तब तक। अरे राम हो राम, अरे माई हो, तीन कोन गोड़ी डरायन, और करिहाँव एकदम ऐंठ के दुआना होई गए। एक कोन बचा बा बहिनी, अब गोड़े के हिम्मत ही नाई कहत बा। अरे दादा रे दादा, अब तो बहिनी यह मना कहत बा कि जाई अब भाग जाई घरे, और कह दी अपने भौजी से बनावे बेरहनी हेलुआ, और खाई आराम से। बतावा बहिनी, बुढ़ाई दाई नैहरे में हमका काव काव करे के परत बाय। घरे रही थी अपने, बैठी रही थी खटिया पे, पतुआहू बने बने लाई लाई दिया करत है, तब बाबा का गुर्रा करी थी। आ हियाँ तो हमरे जीव के कचाही नहीं होई जाती बाय। आ हुए पे जाए, अब ना गोड़ब वोड़ब। अरे दादा हो, लागत बा आज करिहइयाँ टूट के गिर जाई भुइयाँ मा। चलत हई देखी, बना वना होए कुछ खाई वाई। जब से आए है तब से इहै टहलिन टहल बताए जाती है। अरे दीदी, का भा? गोड़ी होइगा कुल खेतवा? अरे, तबहिन त कहरती रहीन ही, अबहिन तवन दाँत निखारे हईन। एतना जल्दी छिकाए गए रे भौजी तै? अरे नाही दीदी, ठिकान उकान नाय हई। उ तो तू अकेले खेतवा मा आए रहे, वही के मारा दौरी चली आयन। हम कहेन जाई देखी हमार दीदी काउ करती हैं। चारा कोनवा गोड़ी उठा दीदी। अरे भौजी, तीन तीन कोन गोड़त गोड़त हमार हालत खराब होइ गए। अब चला घरे, कुछ बनाए खवाए दिया, तब बिहान अब गोड़ दिया। अरे दीदी, तीनों कोनवा गोड़िन दे हउ, एक्कै कोन बचा बा, कल तिनचिक तायस किताबो, यही लागे उहउ मार दिया दीदी, तब वही लागे चला। अरे मोरी माई हो, ई बेरहनी हमसे काव काव कराए। एसे भले बहिनी, पतोहिया के ना कहे होइत, अपनै बनाई खाए होइत बेरहनी। भौजी, अब हमार हिम्मत ही नाई ना, अब हम गोड़ी ना पाउब, अब चला घरे। अरे दीदी, पहिले रहत रहा, ऐसे 4-4 5-5 बीघा खेत गोड़ गाड़ के बहाई दियती रही, और चारे कोन गोड़न तोहार हाफती आई गए। इंची तो बा दीदी, एतना तोहरी ताई का बाटे? एतना मजबूत शरीर बा तोहार दीदी, एतनी जल्दी हार मान लिहिउ? उ तो हम देखतिन रहे, तोहार माई एक एक हड़िया घिउ पियाई दियत रही तुहका, एक एक कछरी दूध पियाई दियत रहिन, एक एक गगरा दही पियाई दियत रही। आखिर दूधे घिए के पाली पोसी शरीर हुए, तब अब डराती यहाँ। अरे तो भौजी, का पूरी जिंदगिया जोरवै जांगरवै बना रहे? बुढ़ाई शरीर होई गए, अब ओतना ना जोर जांगर रही गए। मार दिया दीदी, मार दिया। अब्बे जहाँ एक दाई निहुरी तहाँ अब्बे गोड़ गाड़ के धई दिया बुकी। ये तो सही कहे भौजी, माई हमार बहुत घिउ पाए बा हमका, तकतिया तो हमरे हइये बाय। लावा फिर एक कुआ निहो बा, इहो यही लागे मार दी तब चली। नीक नीक बनाए हुए तोर पतोहिया, नीक नीक खाई। बैठ भौजी, बैठ तैं 10 मिनट, तुरंत अब्बे हम गोड़ी डाई थी। नैहर के सुख चैन दीदी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन दीदी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन दीदी बड़ा नीक लागे। बनै पुआ पूड़ी तो बड़ा नीक लागे, बनै पुआ पूड़ी तो बड़ा नीक लागे। छनई दे दला भरी भौजी बड़ा नीक लागे, छनई दे दला भरी भौजी बड़ा नीक लागे। छनउबई दला भरी दीदी बड़ा नीक लागे। ले भौजी गोड़ी होई गएन, चल वो बेरहनी वेरहनी छनुआव खाई। हाँ दीदी, चारों कोनवा गोड़ वोड़ के एकदम फिट कई दिहु। अच्छा चला दीदी, चला यार, तोहरे मन का बेरहनिया बनवाइन दी। का बताई बहिनी, कहे रहे न अपने बेटउआ का कि अब्बे एन टाइम पे पहुँच जाए, लेकिन बहिनी अब्बे ना किहिस दहिजरा के पूत। मम्मी, ए मम्मी। आय तब गा हमार बेटउआ। का हुआ कल्लू बेटवा? मम्मी, भैंसिया भुखान बा, जल्दी चरियवा काट के लइके चला। अरे मोरी माई हो, अरे कल्लू बेटवा हमार तबीयत नाई ठीक बा, एकदम हमार चले के नाई हिम्मत कहत बा। उ तो कहा दीदी आई रही तो मजे मजे चली आयन टहरत टहरत। हम तो भैया बरसीन वरसीन ना काटी पाउब, ये नहीं दीदी भले काटी लिए। दीदी हो, ए दीदी, अरे दीदी, यही गरमाने हाथे बरसिनिया काटी दिया तू, छुट्टी मिलती। अरे मोरी मैया हो, गोड़त गोड़त वैसे हमार करिया बैठ गए बहिनी, हमही बरसिनिया काटे के बाय। अरे भौजी, अब हमसे बरसीन वरसीन न कटाए दादा, जात हई हम घरे। कहो दीदी, जब हम नीक सूख रहत रहन तब तक कई लेती रहन। अब आज हमार तबीयत खराब बा, परेशान होई गए हई, अब मौके पे तू पहुँची है त कई देबू त का होई जाए। अब कुछ नाय करे के बा दीदी, ये खाली बरसिनिया काटी दिया बस। ओकरे बाद चला, कह दी पतोहिया से बेरहनिया छानी दिए, खाई लिया। अरे मोरी मैया हो, लागत बा बेरहनी के जाती हमार जीव चला जाए। हाँ, जबले बेरहनी खाए पाउब बहिनी, तबले तो हमार राम नाम सत्य होई जाए। अच्छा दीदी, अब ज्यादा देर ले हम खड़ी ना रह पाउब, हमार गोड़ घहराए लाग। हम चलत हई घरे, काटी वाट के लइके आई बरसिनिया। हसियावा दइ दे भैया अपने बुआ का, अबे बरसिनिया काट के लइके आई है। अब तक कुदरिया लेहे चल घरा। लिया बुआ पकड़ा। ये बुआ हमार का जनी का बुढ़ौती बेरी आए के फंसी गई ही। अरे हमरी माई हो, ई बेरहनी के चक्कर मा हमरे जीव के होई जाती बा गति। काव कही बहिनी, झझक के मारा पतोहू से झगड़ा कइली है ना, झगड़ा कई के नैहरे भाग गयन कूद के। आ हियाँ त बहिनी बेरहनी नाई खाए के मिली, बल्कु बहिनी हमरे जियरा क सतगति होई जाती बे। अब का करी बहिनी, नैहर हुए, नैहर क माया नाई छूटती। आ नाई आई होइत बहिनी, अपने घरहीं रही होइत, तब नहीं बनाई के बेरहनी खाई ले होइत बलक। लेकिन का करी बहिनी, हमार अकिलिए भार भिष्ट भई रही। कूद के नैहरे पहुँच गए, हियाँ खात हई बेरहनी खूब नीक के। अरे मोरी माई हो, एक बोझ बरसीन काटे, अब हमार बरसीन वरसीन काटे क हिम्मत नाई कहती बे। अरे रमई हो, अरे ए कल्लू भैया, कल्लू भैया हो। का बा बुआ? अरे भैया, एक बोझ बरसिनिया काटे है, वका उठाई लाई जा। अब हम जात हई घरे। जा कहि दिया अपने माई से बेरहनिया वरहनिया छाने, बुआ आवती है। अरे बुआ, एक बोझ बरसीनी में तो एक्को भैंसी भर का चारा ना होए। चार बोझ काटा थी मम्मी, चार बोझ। भाई चार बोझ और काटा बुआ। अरे हमारी मैया हो, अरे भैया वैसे हमार करिहाँ टूट के दुआना होई जाती बे। चार बोझ काटत काटत त हमार स्वर्गवास होई जाए यही खेतवई में। हना लिया भैया अपन हंसिया फसिया, अब काटा बरसीन। हम जात हई अपने घरे। अरे ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, बुआ भाग जाती है। अरे मोरी माई रे, ई तो फुरा दीदी भाग जाती है। अरे दीदी, काहे को भाग जाती है? रुक जा दीदी, रुक जा। अरे भौजी, अब ना रुका, अब जात है अपने घरे। अरे रुक जा बुआ, बेरहनिया खाई लिया तब जा। हे बुआ, रुकी रहा। अरे बहिनी, आग लागे तोहरे बेरहनी मा, धरे रहा अपन बेरहनी, दूनो जनी खाइयो। जब से आई तब से टहल कराए कराए मार डराए दूनो जनी। अरे दादा रे, बुढ़ाई नाई, इतनी खटाई हमका, इतना खटाई दादा, अब दोबारा हम तोहरे घरे देखाई न परब। सोचे रहन नैहरे चलत हई, भौजी हमार नीके नीक बनइहैं अपने पतोहिया से, नीके नीक खाब, बैठे बैठे मजा करब। अइहे तो हमार मलीदा निकाल लिहिन। लेकिन बहिनी अब सुखे दुखे अपने घरे रहब, कान पकड़त हई बहिनी, नैहरे दोबारा लौट के आउब न। वाह देखा मम्मी, चली गई बुआ। चली गई? अरे पतोहिया, ऐसा नाच नचाए है अब की दीदी का, ऐसा नाच नचाए है कि अब दोबारा वही रिसिया के उबे न करिहैं भाग के। सही दिमाग लगाई अम्मा, इनके जाती इनके पतोहियो परेशान होई जाती रही। तब वही दिन फोन कइके बताए न होती तो अपने सब जानबो न करी कि बुआ रिसियाए की आए हैं पतोहू से झगड़ा कइके। अरे पतोहिया तई नाई जानती, इनका अबहीं का आदत ही ना हुई, ई तो बहुत पहिले से इनका ई आदत ही बाय। ससुरे में कुछ टुन्न फुन्न हुआ रहा, बस लाई लिया झोरा मंतरा आई के नैहरे पहुँचती रही। दुलहिन उहै आदत परी बा इनके, इहे जान लिया बुढ़ाई गई, अबहीं उ आदत नाई छूटती बा। पतोह आई गई, नाती पूता होई गए, बिटिया के लड़के होई गए, लेकिन अबहीं तक बूढ़ा नाई सुधरी। 10 दिन, 15 दिन झगड़ा कई लइहैं, आ कूद के नैहरे मायके पहुँच जइहैं। अब इहे बहिनी हियाँ हमरे सबका मूड खराब कई दिया थी। तब तो अम्मा सही किहो, अब दोबारा बुआ लौट के ना अइहैं। हाँ दुलहिनिया सही कहत है, अब ना कूद कूद नैहरे अइहैं। हाँ अम्मा, अब पतोहिया को मान जान करिहैं, काहे से जानत ही है कि नैहरवा में ना केउ पूछे, तो ऐसे अच्छा बा अपने पतोहिया से मैनेज कई के रही। लेकिन खाली है एक्कै दिक्कत भई दुलहिनिया, बेरहनिया बनाई के खवाई देहे होती तो ठीक रहा। अरे अम्मा, अगर बेरहनिया खवाए देतू बुआ का, त बुआ सुधरतीन कैसे? बाकी तू टेंशन ना लिया, जब कहियो तिउहार परे बुआ के बलावा जाए, त बढ़िया शौक से बेरहनी, पूड़ी, कचौड़ी, खीर, पुआ कुल बनाए के खवावा जाए। हाँ दुलहिन सही कहियो। चला बहिनी, दीदी गई हो, सड़किया पहुँची है, अब चला अपने सब चली घरे। अरे मोरी बहिनी, गई रहन बेरहनी खाए, तवन होत देखा, टहल कराए कराए मार डाइस हमार भौजैया। का बहिनी, पतोहिया से झगड़ा कई के रहन, अब कहे रहन कि 4-6 महीना देखाई ना परब। अब कवन मुँह देखाई हम अपने पतोहिया का? आई हुए बहिनी, आपन घर हुए, आपन पतोह हुए, कामे आए उहै, का हमें शरम बाय। पतोहिया, ए पतोहिया। का बा बूढ़ा? आई गयू? बड़ी जल्दी आई गयू बेरहनी वरहनी खाई के। जानो तोहार भौजी अगवै से जानती रही का कि जाती है? पहले बस हमें लागत छान वान के धरे रही। जब एतनी सेवा होती रही नैहरा में तो का करे भागी आयु? अबहीं सबेरवा गई संझे फाटी परियु। आ तू तब कहती रहू कि 4-6 महीना देखाई न परब। का करे आई हो? अरे जिनी बोल पतोहिया, जिनी बोल। हम नाई जानती रहन ई बुढ़ौती दाई नैहरे में हमार ई गति हुए। काहे बूढ़ा, खाएउ ना बेरहनिया लपसिया? गरमे गरम खाए के आवत यहाँ तब कौन दिक्कत बा? अरे दुलहिन काहे बोली बोलती यहाँ? या कान पकड़त हई पतोहिया, अब तहिका कुछ न हम कहब, कुछ न बोलब दुलहिन, तुमका कुछ न बोलब। अब ना झगड़ा कई के नैहरवई जाब। काहे? पहिलवा त 10-15 कूद कूद भागी रहती रही झगड़ा कई के नैहरे, अब काहे न जाबो? ये पतोहिया, अबकी गयन जब से, तब से ऊ खटाई खटाइन हमका कुल मिला, ऊ खटाई खटाइन कि अब दोबारा हमार जाए के इच्छा नाई ना। अगर तू बनाई के ना खवबू दुलहिन, त भलका हम अपने हाथे बेरहनी लपसी घोर के खाई लियब, लेकिन नैहरे ना जाब। हमरे गलती के माफी दे दे पतोहिया, अब हम समझ ही गयन। अगर हम अपने पतोहिया के नीक के मानब जानब, त काहे ना हमार पतोहिया हमका नीक नीक बनाए खवाए, काहे ना हमार सेवा करे? अब जानी गयन दुलहिन, अब कान पकड़त हई तुहका छोड़ के कहिया न नैहरे भाग के जाबे। कुछ बनाए ताई जिद्दिया बनो करब दुलहिन, जब तुहें फुर्सत रहे, मौका रहे, तब आपन बनाए कुल घरे खावा जाए। चला अम्मा, दियर आयु दुरुस्त तब आयु। आ चिंता ना करा अम्मा, हम दाल वाल भियाई के फराई मार देहे हई। अब अम्मा हम हलवा बनाई धई देहे हई। चलत हई गरमे गरम दाल भरी छानब, अब बढ़िया बैठ के गरमे गरम खा। फुरे पतोहिया। हाँ अम्मा, सही कहा बा बहिनी, जब अपने नाय त सपने नाय, जब अपने रहत है त सपने में मिलत है। नाय बहिनी, कहूँ नाय मिलत। अब बहिनी वीडियो देख लिहे है, अब आपो सब जनी समझदार है, समझ जायो। अब ऐसे ज्यादा काव कहबे करी बहिनी।